बहिनी लोग, चाची लोग, दीदी लोग, भौजी लोग, आपके गांव में बढ़िया आया है साड़ी सेल वाला, लइ लियो सब, पहिर लियो हरियर हरियर साड़ी सावन मा, लइ लियो बढ़िया चमकौआ झलकौआ साड़ी। आपके गली और मोहल्ले में आया है सेल वाला साड़ी, लइ लियो बढ़िया बढ़िया साड़ी। ये बहिनी, बड़ा सुन्नर सुन्नर साड़ी लाए होइहैं। हाँ, सावन बीतहू वाला है ना, और सस्ते महिया दइउ देहैं, और मस्त साड़ी होए। लेकिन कैसे ले ली बहिनी, हमरे तो पैसवा ही नाई है। हाँ, कवन मेर लेबे करबे? आवा लैला साड़ी झलकौआ, हो भौजी आवा लैला साड़ी झलकौआ। हाँ? एक बेर पहिरबो लखे सारा गौआ, हाँ, एक बेर पहिरबो लखे सारा गौआ, हो भौजी लैला साड़ी झलकौआ, हाँ भौजी लैला साड़ी झलकौआ। हाँ? हेलो बहिनी, फेरी वाले झलकौआ साड़ी लाए है। अब तो हमरे रहाइस नाई है बहिनी, बिना लिहे यह जाने रहो। झाड़ू फाड़ू गवा अपने ऐसी तैसी बहिनी, तो रोज के टहल है, हाँ? रोज झाड़ू लगाओ के खुर्र खुर्र। नाई है पैसा तो का भवा, ना लेबे, कम से कम देख तो लेबे कौन मेर है। वैसे बहिनी सावन महिया हरियर हरियर पहिरे के चाही, सावन बीत नकचान, लेकिन हम कहियो हरियर साड़ी नाई पहिरे कि हरियर कुल चीज पहिरन हुए। ना बहिनी कि सोलह सिंगार अगर हरियर हुए तो बड़ा शुभ माना जात है। चलो कौनो बात ना है बहिनी, नाई पैसा है तो का भवा, कम से कम जाए के देखब तो, हाँ, कौन देखौनी पैसा लागत है। ए, तनिका देखी तो बहिनी, हमार बड़की जिज्जी और मझिला जिज्जी कहाँ हैं? उन्हों सबका बुलाए लियो, जाई देख आई। हम ना खरीदबे तो का पता वही सब खरीद लें दो चार साड़ी। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए मझिला जिज्जी, का जनी कहाँ चली गई बहिनी, जरे जाए हैं नहीं तो। ए बड़की जिज्जी, साड़ी वाले आए हैं, बढ़िया चमकौआ लहकौआ साड़ी लेके आए हैं, चलो दो चार ठो खरीद लियो। अरे हे बहिनी, दीदी लोग, भौजी लोग, काकी लोग, नानी लोग, मौसी लोग, आओ बहिनी, सब लइ लियो बढ़िया नए नए डिजाइन के साड़ी। ए आओ हो भौजी लोग, लइ लियो बढ़िया बनारसी साड़ी, जिम्मी चू वाली साड़ी, नेट वाली साड़ी, जाली वाली साड़ी, और बढ़िया ऑर्गेंजा साड़ी, लइ लियो नए नए डिजाइन के साड़ी। कहाँ है भौजी? अरे सब निकरो भाई। अरे आपके शहर और नगर में बढ़िया बम्पर वाला ऑफर आया है, निकरो भौजी, दीदी, बहिनी लोग, सब निकरो हाली। अरे एक साड़ी पे है एक फ्री है, आओ आओ बहिनी दीदी लोग, सब लूट लियो, बढ़िया ऑफर चलत है। ए बहिनी, तो साड़ी वाले बहुत बढ़िया ऑफर दिहा है, एक साड़ी खरीदो एक ठो फ्री पाओ वहीं पर। अब तो बहिनी हमरे रहाइस नाई है, अब तो चाहे हम कर्जा काढ़ब उ हमें मंजूर है, लेकिन साड़ी लेब जरूर। हे बड़की जिज्जी हे, एक साड़ी पे है एक फ्री है, हाली चलो बड़की जिज्जी, ना तो फेरी वाले चला जइहैं। मझिला जिज्जी, अरे हे मझिला जिज्जी, बड़की जिज्जी। लगता है आप लोग साड़ी खरीदने नहीं आएंगी, कोई बात नहीं, अब हम जा रहे हैं दूसरे मोहल्ले में। अरे बहिनी, दीदी लोग, चाची लोग, काकी लोग, सब निकर आओ और लइ लो बढ़िया हरियर हरियर साड़ी, सावन जाए वाला है और फेरी वाले भी जाए वाला है दूसरे मोहल्ला में, आओ जल्दी से लइ लियो। हाँ तो बड़की जिज्जी और मझिला जिज्जी के चक्कर में यहाँ साड़ी वाले चला जइहैं, हम साड़ियो ना देख पाइब। चक्कर और गोहराई दोनों जन का, निकरिहैं तो निकरिहैं, ना तो हम जाब अकेले देख आइब। साड़ी वाले चला जइहैं, सब जनी ताक के रह जइहैं। और जो हमसे कहिन कि काहे नहीं बताई, तब वही लागे इनके सबके बताइब। हाँ, नहीं तो। बड़की जिज्जी, अरे हे मझिला जिज्जी, रहा दो बहिनी, तू दोनों जने भीतर में घुसरी रहा, हम जाए खरीद लेब, अब तो बाद में हमसे कहो ना, बताए दी था। जाए बहिनी, हम खरीद ले, इनके सबके चक्कर में रहबे तो रह जाबे वैसे। अरे हे साड़ी वाले भैया, रुका रहा हो, हम आए गए। देखो तो बड़की जिज्जी किस भाग गई, सोचत ही जाई हम अकेले जल्दी से लोग के लिए आई, हाँ, ये सब ना खरीद पावे। अरे हे घूंघटैया हे, जब तुम्हें अकेले भागे कहा रहे तो का करे हम्मे सबका गोहरावत रही हो? ए बड़की जिज्जी, कब से तो तुम्हें सबका गोहरावत रहन, हाँ, के जनी बोलता रहे, जान पता कानून जैसा ठेठी रहा हुआ है, तो का करी, ठाढ़ रही, हाँ, तो ऐसे जाती हम ना खरीद पाई। मैं तो लाते तो सबके चक्कर में साड़ी वाले चला गए। ऐसे कैसे चला जाइए? सड़िया बेचा है कि खाली देखावे आए हैं? चुपाई मारो बड़की जिज्जी, कब से ना बेचारू गोहरावत है, हैं, को जनी निखरबा नाई की तो का करे? हाँ, अपन घाटा करे, कम से कम दूसरे मोहल्ला में जो है बिकिया तो जाई था हाली से, हैं, तू सब आओ मजे मजे। बड़की जिज्जी हाली से चलो, नहीं तो कुल झिनकिया बिछ ले नीक नीक, तो हम सब वह निर्बिछन पाइब। चलो बड़की जिज्जी हाली से दौड़ लियो। ओ, भागो हाली से। भौजी लोग ले लो बढ़िया बढ़िया साड़ी। अरे बांधनी साड़ी है, मोती स्टोन वाला साड़ी है, बढ़िया बनारसी है, लहकौआ झहकौआ सब मेर के पाए जाबो नए नए डिजाइन का है। बढ़िया बम्पर ऑफर आवा है आपके मोहल्ले में, एक पर एक साड़ी फ्री। लूट लियो, लूट लियो भौजी लोग। हाँ, सावन जाए वाला है, पहले दुई चार रोज बढ़िया बढ़िया साड़ी। साड़िया तो बड़ी सुन्नर सुन्नर है, का भाव लगायो हो भैया? हे बड़की जिज्जी, बड़ी नीक नीक साड़ी है, कुल हरियर हरियर है। अरे पहिरे लायक है बड़की जिज्जी, सौनवा जाए वाला है, दुइये चार रोज बढ़िया बढ़िया पहिर लीन जाए। अरे बहिनी चमेलिया, बांधनी साड़ी है जौन सब गुजरातिनिया पहिरती हैं, देखत हो कतनी सुन्नर लागत है। कहो भैया, का भाव ताव लगाए हो सड़िया के? अरे भौजी लोग, तू सब पसंद करो, अब भाव ताव लगाए देबे, भाव ताव यहाँ ना बिगड़े। लो हो भौजी, नीक नीक साड़ी है और एक पर एक फ्री है। सही कहा था भैया, एक साड़ी लेबे तो एक फ्री देबा? हाँ हाँ भौजी, अब सावन जाए वाला है तो यही से एक पर एक फ्री ऑफर दिहा हयन। लइ लियो बढ़िया बढ़िया साड़ी, अगले साल पहिरियो। हे मझली, तो बहुत बढ़िया ऑफर आवा है। हाँ बड़की जीजी, हम कहित है कि बढ़िया नीक नीक बीछ लो दो चार साड़ी, ले लीन जाए। पाई मरतू बहिनी, फूटी कौड़ी तो हइये नाई है, दो चार ठो कैसे खरीद ली? ए झिनकी, का लखत है रे? खरीद ले चार साड़ी और चार फ्री पाई जाबो, कुल मिला के तोहे लगे आठ साड़ी हो जाए। कुछ अबकी पहिरो, कुछ अगले साल पहिरो, कुछ ओसे अगले साल वाले में पहिरो। अरे बड़की जीजी, तुहू खरीद लो दो चार साड़ी। ए बहिनी, हमरे पैसा ना है, एक ठो खरीद ली भाई, बहुत बड़ी बात है। अरे भौजी लोग, सोचो ना, खरीद ले साड़ी, इतना बढ़िया साड़ी कहूँ पइबो ना। हे साड़ी वाले भैया, एक चक्कर रेटवा बताइ दे तो सड़िया के, तो हिसाब से हम सब बीछ लिए सड़िया। भौजी, रेट के चिंता ना करो, जितनी साड़ी है ना, सब एक्के रेट के हैं, जौन छाँटे को तौन छाँट लियो। अरे बड़की जीजी, तो चांदी होई गे चांदी, कुल सड़िया एक्के रेट के है, चाहे जवन लियो। हाँ रे, तब तो सही बम्पर चांस है, चल हाली से छाँट लीन जाए नीक नीक। कि हम सोचन ना कि एक साड़ी हरियर लेब, एक साड़ी करिया लेब, लेकिन हमार करिया साड़ी देखाते नहीं है। ए साड़ी वाले भैया, ई बताओ, करिक्की साड़िया काहे नहीं लायो? ए भौजी, केउ करिया साड़ी खरीदते ना है, सब लाल पियर हरियर यह सब खरीदत हैं, तो यही मारा हरियर लइके आयन। खरीद ले हो भौजी सड़िया, अपने भैया के जायो राखी बांधे पहिर के बढ़िया मोती स्टोन वाला, नाहीं तो ई लहरिया वाला लइ लियो, लहरिया वाली साड़ी पहिर के चली जायो। ठीक कहा तो हो साड़ी वाले भैया, पंचमी मइहाँ और रक्षाबंधन मइहाँ है हरियर की साड़िया चलता है। चलो फिर लाओ नीक नीक छाँट लीत है। हाँ भौजी लोग, छाँट बीन लियो, बढ़िया छाँट बीन लियो लहकौआ झकौआ साड़ी। ये है ये बांधनिया साड़ी हमरे मन का है, यह हम लियब। तो भैया, हम सब अपने अपने मन का बीछ लिया ना, अब रेट बताओ ये का है। अरे भौजी, चिंता ना करो, ढेर महंग नाई है। बस भौजी, खाली एक साड़ी के 3000 रुपया है। अरे मोरी मैया रे मैया, यही लत्तहिया सड़िया के 3000 रुपया? अरे भौजी, उ लत्ता साड़ी नाई है, ओकर जौन सूत है ना, बहुत मुलायम है, यही लत्तही लागत है। अरे भौजी, पहिर लेबो तो एकदम यह जान जाई, ना लागे कि हम कुछ पहिरे हैं, एकदम रुई यस है, फाहा यस। चक्कर पहिर के निखरबा भौजी ना, तो टोला पड़ोसिन जर के कोयला हुई जइहैं। हाँ? तू रहा तो भैया, ई साड़ी हमरा सबका दिए कहिया। जब टोला पड़ोसी जर के कोयला हुई जइहैं, तो का करबा हम सब, आया? केका पहिर पहिर के रोज जराइब? अरे भौजी, यह तो हमहू कहित है कि तोहरे सबके ऊपर ई सड़िया बहुत नीक लागे, जब पहिर के चक्कर निकरबो ई, तो टोला पड़ोसिन एकदम से जरि जइहैं। अच्छा, अच्छा, तो तोहर ई मतबल है। इन भैया, ई तोहार सड़िया बहुत महंग है। अरे आओ नहीं तो का, महंग तो हइये है इनका सड़िया। इसे हमरे गउँवा में है फेरी वाले दे दे गए हैं 300-300 मा साड़ी। अरे भौजी, यह सड़िया वह सड़िया में अंतर है, ई बहुत मुलायम है सड़िया। एक चक्कर इसे बटोरबो ना तो रसगुल्ला यस बटोर जाई। हे भौजी, तनका हाली करो, अपने अपने सड़िया के दमा दियो, तनका हम जाई कहूँ और बिक्री कर लियाई, आओ तनका बेच लियाई। देखो भैया, जितना दाम कहे न दिए के है, उतने दाम दियो। तोहार पोसात हो तो दियो, नहीं तो हम सब न लेबै, जाओ। अरे भौजी, यही में ना कहो, अतना देर से तू सब हमें बझाए है, कहूँ अलग गए हुए ना तो कम से कम हमार बोहनी तो होइ गई हुअत। नहीं, हमार एक पैसा के बोहनी नाई भवा है, जब से आने तब से तोहरे नहीं मुहारे ठाड़ हैं। चुपाई मरते हो भैया, तीन तीन साड़ी तोहार बिकल जात है, कहा तो भैया हमार बोहनी नाई भय। हाली करो भौजी, जाई अपने घरे बेच बाच के, हमार मेहरारू लड़के राह लखत होइहैं। अरे भैया, तू तो यही मेर कहा तो कि जैसे हम सब बिना गेदहरे उमर दे का हयन। भौजी, हमार साड़ी मोल भाव करे वाली ना हुआ है, सबका रेट फिक्स है, 3000 के नीचे के एको साड़ी होबे ना करे। ऐस नाई होत है भैया कि 3000 मांगो तो 3000 लियो, तनका कुछ कम करो। अरे काव कही भौजी लोग, अतनी नीक नीक साड़ी ला है ना कि दिया बाती लइके हेरबो ना तो पूरे बजरिया में ना पइबो। चुपाई मरते भैया, यहाँ दिन भर में चार जने हमरे गउँवा में है फेरी वाले आवत है, फेरी लगावत है नीक नीक साड़ी लइके। तीन का तीन, तीन छह, तीन तिरिक का नौ, 900 रुपया दिया तीनों साड़ी के, इससे ज्यादा दिया हुआ बना, हाँ? का हम ही सबका लुटबो? जाओ केहू दूसरे के लुटियो। हाँ, हाँ भैया, झिक झिक ना करो, 900 रुपया लियो, जाओ कहूँ अलगे बेचो अब। नाई, नाई भौजी, इतना मोल भाव कइके साड़ी नाई बिकत है। हाँ, इतना मोल भाव कइके करब ना, तो हमार धंधा चौपट होइ जाए। अच्छा, तोहरो सबके वाली कइ दीत है, कुल मिलाए के 9000 हुअत है, तीनों के मिलाए के, तो वही में से 100-200 कम कइ दियो बस। अरे मोरी मैया रे मैया, 9000 के साड़ी। अरे भैया, जो 9000 के साड़ी जाब दुकाने पर से खरीद लेम ना, तो तीनों जनी 9 साल पहिरबे तब्बो ना खतम होए। ठीक है भौजी, एक काम करो, जाके तू दुकाने पे खरीद लियो, और हमार साड़ी इतनी सस्ती नाई है, हम ना दे पाइब इतना सस्ता। आओ दियो हमार साड़ी, हम जाई अलग। ऐसे कैसे दे दिए? हमरे मनपसंद के साड़ी है तो ऐसे लौटार दिए जैसे तू कहबो? अरे गजब जबरदस्ती है भौजी, पैसो नाई दियती है, वो सड़ियो नाई दियती है। गजबे है देवर जी, हाँ, 300 रुपया दी तो कहत हम पैसवा नाई दी था। ये बड़की जीजी, आजकल बहुत महंगाई है, 4-5 हजार के सामान ले आओ लेकिन झोरा नाई भरत है। और नाई तो का बड़की जीजी, देखत हो पेट्रोल डीजल सब आसमान छू लिहिस है। देखो सब सामान कितना महंग होइ गया है जी। जब कुल चीजिया महंग है तो सड़ियो ना महंग होइ गए हुए। बहुत दिन बाद बड़की जिज्जी अपने मनपसंद के साड़ी पाएन है, और जो हम ना ले पाइबा तो हमार जरा ये मटका रहे बड़की जिज्जी, यह पहिर के हम अपने नैहरे अबकी जाब राखी बंधन कहिया। हाँ हाँ बड़की जिज्जी, हमहू पहिर के जाब, जौने से चार जनी यहू देख के जरिहैं और चार जनी वहू देख के जरिहैं। चुपाई मरतू बहिनी, 3000 महंग नाई है? 3000 के साड़ी अपने अतनी पूरे जिंदगी में हम नाई खरीदेन है, तो अब कैसे खरीद लेई? देखो साड़ी वाले भैया, कुल मिला के 900 रुपया दिया तीनों साड़ी के, ऐसे फादिल हम दियब ना। आउ कही, बड़ी कंजूस मेहररुआ हैं, हाँ, कब से झिकझिक लगाए हैं, ना तो पैसवे देते हैं, ना सड़िए देते हैं, ना हमें जाहिन देते हैं। ना एक साड़ी के पाछे 1000-500 रुपया कमाए लेबे, लेकिन लागत है आज तो हमार धंधवे चौपट हो जाई। कहा तो हो साड़ी वाले भैया, देबो कि ना देबो? बस नाई नखड़ा लगाए हैं, लाओ जौन दियत हैं तौन ले ले, नहीं तो हमें आगे जाहू ना देहैं। अच्छा जाओ जाओ भौजी, ले आओ, हाँ 900 रुपया ले आओ, कम से कम हम जाई तो यहीं से। ऐसे कैसे चली जाई भैया, पैसा ले आई? तू कहा ना रहा कि एक साड़ी पे एक फ्री मिले, जब एक ही सड़िया देबो तो जा लेके आइबे पैसवा। रे दादा रे दादा, गजब लुटनी मेहरुआ हैं। हाँ, 3000 के सड़ियो दे दिहन, अब एक ठो औरो मांगती हैं। ई बताओ भौजी लोग, 3000 के साड़ी 300 में दिहा दीत है, ऊपर से तू सब एक साड़ी और मांगती है यू। तू ही तो कहो रहा भैया कि एक साड़ी पे एक फ्री है। अरे भौजी, जब 3000 के साड़ी लेतू तब एक ठो फ्री रहा। हाँ, जब तू सब 3000 पूर देता नहीं तो कैसे फ्री देबे? अरे तब काहे झूठा चिल्लात रहो कि एक साड़ी के पीछे एक साड़ी फ्री है? ये दादा, केस मेहरारू पाले आज हम पड़ गएन। पूरा दिन चौपट कर दीन ये तीन मेहरुआ हमार। नासम हम अफरवे लगाए दियन है, नहीं तो एक साड़ी के हम 5-7 हजार मांगित, घटाओ घटाओ तो 2.5-3 हजार रुपया दिए तीन। आज तो मारेन अपन हम चौपटाई कइ लिहन। अरे भौजाई लोग, अगर हम अतना घाटा कइ के बेचब तो हमार गेदहरे भूखे मरि जइहैं। का जौन दिए तू तौन दियो, हाँ, तू सब तो हमार आधा दिन खराब कइ दियो, हाँ, कम से कम संझइये दुइ चार साड़ी बिक जाए हमार। ए साड़ी वाले भैया, हमें सबका बेवकूफ समझे हो का? गाँव मेहरुआ समझ के हमें सबका उल्लू बनावत है हो। तू कहा कि एक साड़ी खरीदबो एक फ्री पइबो, तो दिया देव काहे नहीं साड़ी आया अब? मैं तो कहा जब तक फ्री वाली साड़ी देबो ना तब तक हम सब हियाँ से हिलब ना। हाँ? रे दादा रे दादा, कौने गाँव हम आइ गएन, तनी डेंजर मेहरारू हैं ये सब है कि हम काव कही। ऐसे चार जनी जो हमें मिल जाए भैया, तब तो हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल होइ जाए। अरे हमार तो बंटाधार हो जाए कुल बिजनेसवा। हाँ, साड़ी बेचब हम भुलाए जाई। ए लखत काव है, लाओ दियो सड़िया। ये सब जनी मनिहा ना, हमें एक एक सड़िया देहिन का परे। लियो, एक एक साड़ी और दई दिहन। अरे भौजी, अब हमें 2100 रुपया तीनों सड़िया के मिलाए के दई दिहो, कैसे हमार बहुत घाटा होइ जाए जो 300-300 दियबो तो। 2100 रुपया मारा गोली, 21 रुपया भैया? अरे भौजी, यही सड़िया के जौन खरीदियो है, और कौने चीज के 2100 रुपया? ए, देखत हू बहिनी कबूतरा, भतार काटिन के पैसा नाई है और खरीद लिहिन दू दू ठो साड़ी। अरे हाँ बहिनी, तारी मोटकी पतोहिया ना बड़ी दुष्ट बाय, दू दू ठो साड़ी खरीद लिहिस है और पैसा नाई है करे। अरे बहिनी काव कही, हमार मोटकी छोटकी जुल्फैया कुल भतार काटिन यक्कै मेर हई, मोटकी नाई। देखत हू बहिनी, जैसे अपने सबके लड़के देश परदेश गए हैं कमाए, वैसे यहो तो केहू के लड़का हुआ है। ए बहिनी, घामे छाहे बेचारा दौड़त है, दुई ठो पैसा के ताई ताऊ। यही कहत हो बनवारी माई, देखत हो ऐसा ही तो बरसता है, बेचारा भीज जात हुए। ये हमार माई लोग 3000 के साड़ी 300 मा खरीदत हैं, वह एक ठो फ्री मांगत हिन। हे भौजी लोग, जवन रुपया पैसा दियत हो तौन दई दियो, काहे से अब हम जाई। हाँ, सबेरे से तोहरे हियाँ हम लाग हयन। देवर जी, बार बार हम सब कही तो बतिया भुलाए जात हो का? जब हमें लगे पैसा ना है तो काव दियई हम सब तुहैं? हाँ? हाँ देवर जी, तुम तो कहत रहो कि चाहे एक साड़ी ले लो, चाहे दो चार साड़ी ले लो, लेकिन पैसा की चिंता ना करो। हाँ, पैसा बिना ना बिगड़े। अरे कहना पैसा बिना ना बिगड़े, ई नाई कहना कि फ्री में दई जाबे। मेहरारू हमार अतनी खतरनाक बाय बहिनी कि अगर हम पैसा कमाए लेके ना जाब ना तो हमें घरे से खदेड़ दे। भले खदेड़ दिए, हाँ, हमें सबका का करे खाए। काम करो ठेला वाले भैया, तू अपन साड़ी लेके जाओ, कहूँ दूसरे गाँव में बेचो। हाँ, हफ्ता दो हफ्ता बाद जब पैसा हमें सबके जुहा जाए तब आओ ले लिहो। अरे घुंघटहा नटुल्ला, तू सबसे ढेर खतरनाक है। जब तोरे सबके पैसा कौड़ी नाई रहा तो का करे आए रहा साड़ी खरीदाए? ए बूढ़ा, खरीदी न तो का पहिर के नैहरवा जाइत? नहीं तो का अम्मा, सावन में सब हरियर हरियर साड़ी पहिरत है, हम सब पूरा सावन बीत नचा नाई खरीद पाए। हाँ, तो कम से कम दो चार रोज में बचा है, राखी बंधन है, कहिया पहिर लेबे। हाँ, हमरो सबके शौक पूरा हो जाए हरियर साड़ी का। हाँ अम्मा, हम सब सोचन कि का करे अम्मा का परेशान करी, हम सब अपने बूते खरीद ले। अरे नानी लोग, जो होता है अम्मा के सुखी रखते हो ना, तो अम्मा का करे झंखतीन। आ जाओ ठेला वाले भैया, अपन साड़ी वाड़ी लेके जाओ ठेला वाला, बाद में आओ तो पैसा लिहो। अरे भौजी, यही में ना करो, हमार परिवार खाए बिना मर जाइए, हमार रोजी रोजगार हुई। ठीक है भैया, जब ना जाबो तो चलो तू हमरे घरे रहो। हाँ, हाँ, चलो, और साड़ी वाड़ी बढ़िया हम सब खूब जम के पहिरी और तू हमरे घरे रहो। अरे भौजी, अतना महंग रहा, अतना सस्ता कहे तबो तू सब सुख से नाय दियत है यू। अरे हे भैया साड़ी वाले, ये कुल बहुत कंजूस हैं, कंजूस का छोड़ो, ये कुल मक्खी चूस हैं। एक तो इन्हन कुल के अंदर अतना बड़ी कमी है ना कि पैसा ना रहे तब कुल लब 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 करते पहुंची रही हैं। ये कुल अतनी हरामजादी हैं कि साड़ी वाले के छोड़ो, सबका रोकाए लेथिन फेरी वाले कहिया, बिसाती के रोकाए लियाए, अरे फल फलूट बेचा उन्हें रोकाए लियाए, कौनो चीज बिकाए है। और भैया आइसक्रीम के तो बतिया छोड़ो, आइसक्रीम ताई तो कुल जीव दियत हैं आपन। लियो भैया, अपन 9000 रुपया अपने जेब में धरो और ले जाओ कहूँ अलग बेचो। अरे माता जी, तहार बहुत बहुत धन्यवाद कि जौन तू हमें पैसा दइ दिहू। एक सास तू हुआ कि दूसरे पतोहे के इज्जत बचाए लिहू। और एक एनहन सबके सास का जनी कौन मेर हईन कि अपने पतोहे के एको पैसा नहीं देतीन है साड़ी धोती खरीदे के। अरे भगवती के लूटू, छिन्नी गाड़ू, हमहिन हुई एनहन के सास। गलती होइगा माता जी। हे तीनों नानी लोग, आज जो इनके साथे किहू है ना, दोबारा केहू के साथे किहू ना। अगर तोहे सबके लगे पैसा होए तब फेरी वाले के यहाँ रोकायो। अरे हाँ हो अम्मा, एकदम सही कहत हो, हमसे सबसे बहुत भारी गलती होइ गए। आखिर दुइ पैसा कमाए ताई तब तो बेचारू गाँव गाँव घूमते ठेला लइके घामे छाहे बरसात में। यहाँ से हमें सबके असिन्हे चार जने मिल जाए तो बेचारू खाए बिना मर जइहैं अम्मा। हाँ नानी लोग समझियो, लेकिन देर में समझियो, जब हम पैसा दे दिहन तब। हाँ?